ई का करता? अबे हमरे आँखी के सामने एक जने देता राशन, कहता राशन चुक गा, ऐसे कैसे चुक जाए? हमार हिस्सा कहाँ का, बताओ तू? ए बाबू, ए बाबू। का है रे, चिल्लात है? वो राशन मिलता है, तू ये दारू पी को रहा, वो राशन मिलता है। राशन मिलता है ससुर, तू से जाए ना ले सकते राशन? नहीं, हम साइकिल नहीं चलावे यार, तुम्हारा उठाव नहीं लागत, कैसे ले आवे राशन? साइकिल नहीं चला तो क्या लड़ाई, वो ठूसा ही जाना था। जा साइकिल पर ये लेते हैं और चल राशन लेके आते हैं। बाबू। हाँ जे, हाँ तो राशन ले, मजा आ जाए। चल बेटवा, आज पूरा कोटा ओटा कुल राशन ले ले। हाँ, चीनी उनी कुल। हाँ, चीनी उनी, अपन ललका कार्ड है। हाँ। जानता मुंशी, जौन मजा प्रधानी में, वो मजा कौनो चीज में बा वो ना है। हम जानती प्रधान, तू चोर रहा। चोर ही सारे। अब भाई जोर रहट मार तहर आँख निकर नाचे लगे। आदमखोर ने तहार सरकार में ससुर, एका शुक्र मना तो नौकरी धैली नहीं। ज्यादा बकैती ना, चुम्मर चला हमरे संगे। और सुन ले मुंशी, यहीं तक जानता मनरेगा के पैसा जौन बा ओका खाए बैठे ही, कॉलोनी के पैसा बना वो खाए बैठे ही, बाथरूम में तो लैट्रिन तक खाए ली नहीं हम, जान ली है। छी छी प्रधान, तू लैट्रिन खात है? अरे ससुर, तुम रह गया अनपढ़ गंवारी का। हमार काहे मतलब जौन सब खेतवा में बनवावत हन बाथरूम हुआ, ओकर बात करत ही। जनता चूतिया हबे करी, ओ काम चाहे जे लूटी। चल जल्दी जल्दी। का हो झगरू, कहाँ बड़ा जल्दी में बाटे? प्रणाम प्रधान जी, प्रधान जी रोका जिन हमें, बहुत जरूरी काम से जाती राशन ले। अरे सुनबा। हाँ, बता, बता। तोहार काम हम रखी रख, काम करबा? नहीं प्रधान जी, हम कौनो काम ना कइ पाए, हम जाती राशन ले। अरे चल लड़के। सुन लेबा। ना, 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 सुनब ना। तार प्रधान कौनो जित्ता ही नहीं बे। चुप भारी। मारो सारे बत्तीस तार बाहर आ जे। उनका ससुर बहुत चालाक बनता है, रुको हम बताओ तो हेब्बे इनका हम। इनका ससुर के नेता बनता है ना। हेलो। हाँ प्रधान जी। कहा थे वो झगरू जानत हैं, उनका राशन देहा जिन, बता देता ही हम। हाँ प्रधान जी, तू कौनो दिक्कत जिन ले, तोहार हुकुम हमरे आँखी पे। अगर तू, सुना पहिले, अगर तू राशन देहा, तोहार कोटा छिनवाई दे, बता देते ही हम। कौनो दिक्कत जिन ले प्रधान जी। हाँ, बताया जिन, लेकिन ओका माइन कहे ही। ठीक है, ठीक है, उनका राशन वासन कुछ न देबे। हाँ, ठीक बा, ठीक बा, रखत है। ठीक है। वो ससुर नेता बनत रहन, उनका रुका हम बताए थे, उनका ठिकाने लगाई दे। चल ताई। चला। अंगूठा लगावा। अच्छा ही बताओ कोटेदार, हमका क्या 18 किलो देता है? और कितना देई? हमका 20 किलो देत रहा, कहाँ कब की 18 किलो देता, हमका ही बताओ। अरे भाई, जब वैसे आवत है 18 किलो, तो और कितना देई? ओका हम ना जानित, हर दाएं हमका 20 किलो देत रहा। अच्छा ही बतावा, हमार 5 यूनिट बा, हमार 25 किलो होता है, तबो तू एक जने काट दीन हंसते, तबो तोका 20 किलो दे चाहिए ना, कहाँ का 18 किलो देता? जब वो कम आवत है, का अपने घर से ओका हम ना जाने, जौन हमार बनत, ओका हमार दे। ये देखा, अगर हमके ज्यादा रोबाबा ना, तो हर नगू काट देबे इनमें से। काट हमार नगू, काट, काट तू, काट गिरत बा। तो हाँ, कोटवा डो कुल छोड़वा दे, हम प्रधान से बोल के मैंने बता देता ही। हमार तो 20 किलो पूर करा का। हाँ भाई जी, भाई। हाँ, पूर करा, 20 किलो पूर करा। पूर, पूर, और पूर कर। एक पैकेट नमकवा, नमकवा के दे, नमकवा। दे ओका दे। दा हमारा, हाँ। बतावत हन, यान, हमेशा लूटे के लगे रहे, हटा। ले, ले, लूटे के लगे रहे। ले, ले, ले। छोड़ा हमार, छोड़ा, हम ले ले, उठा ले। और सुन ले कोटेदार, अगर हम कबहूँ जान गए ना कि केहू के तू राशन 2-2 किलो खाता है ना, तो वो पिटान पीटा, वो पिटान पीटा, तार कोटा छोड़वा दे, बता देता ही। भैया, हल्ला जिन मचा, जानता, जा, और जा, हमार जा। चीनी जौन बाकी बा, ओकर 2 किलो तू लेके आउबे, तू दे भाई। हाँ, ठीक है भैया, जा, जा। हाँ। हल्ला जिन मचाए भैया, ना। हम हल्ला कुछ ना मचाओ, बता दे। जा, जा। जय राम कोटेदार साहब, हमार राशन दे दे कोटेदार साहब। हाँ, मुँह उठा, चला, यहाँ राशन नहीं। 2 दिन पहले राशन मिलत रहा, कहाँ रहा? जा, जा, राशन ना मिले, जा, जा, अब ना मिले राशन, जा। हो, हो, कोटेदार साहब, ई का करता? अबे हमरे आँखी के सामने एक जने देता राशन, कहता राशन चुक गा, ऐसे कैसे चुक जाए? हमार हिस्सा कहाँ का बताओ तू? कहाँ का? एका ना जानता, सरकार नया नियम लागू कर दे बाटे। जब तक पूरा परिवार अंगूठा ना लगाए, तब तक राशन ना मिले, जा। अबे 4 दिन पहले तो ऐसे ही मिलता रहा, नया नियम लग गया। कुछ ना चाहे हमारा राशन तो पास तू। हाँ, नया नियम लग गया यार, राशन ना मिले, जा। एक महीना तू ना देबे राशन। हाँ, ना देबे, प्रधान के लिए क्या ही? जा लिए क्या प्रधान तू के? पर नहीं, नहीं, राशन कैसे ना देबे? तोहार हम कोटा पूरा छिनवा देबे। जा, छिनवा दे। से एक केकर हिस्सा धरा बाटे? केकर हिस्सा धरा बाटे? तोहार ना धरा बाटे। बता, बता, चोर हाथ कोटेदार तू देखा ना। अब बताइए हम प्रधान जी के लिए के? जा प्रधान के लिए, चला प्रधान अगर देवा दे तब बताई थी। अगर दे दे ना तो खून दे हम। जा, चल, जा, चल, साइकिल उठा, साइकिल उठा। जा, जा, जा। इनकर हम बताई थे। चल, तू कोटेदार बचे रहा बस तू। हाँ, जा। एक आध दू दू महीने बाद ऊपर राशन आ पाई जाबा। आज हम उनकर ससुर कोटा छिनवा देबै। हम गरीब के सतावत है, राशन ना देहन। प्रधान जी, ए प्रधान जी, प्रधान जी निकला जल्दी घरे में बहरे। प्रधान जी, ए प्रधान जी, प्रधान जी कहाँ बाटा? आवा जल्दी। प्रधान जी, ए प्रधान जी। कौन घरवा चिल्लात है? करे हे? ये झगड़ुआ के घर चिल्लात हो तो हम केना बताओ के? का झगड़ू? के झगड़ू इतना नरियात है तू? दुहाई सरकार, दुहाई सरकार। का भा? अरे सरकार, अब तो देस, मना कइ देस, कैसे अपन नीन भे लड़के के पेट जियाउब सरकार, बतावा तू। तू दिक्कत जिन, हमरे रहत में हमरे गाँव वाले के को सतावे, हम बर्दाश्त ना कइ सकित। तोहरे ते गोदावत जान हम प्रधानी जीतई, और तोका ससुर वो सतावत हन, उनका हम कोटा छिनवाई ले। और सरकार कहे सब प्रधान निपोरी चाहो चेकर लिए क्या, एक गेहूं दाना न देबे। हमका ऐसे कैसे? हाँ सरकार, हाँ। हमरे बदौलत ससुर कोटेदार भएन, हम कहा ताने से, तू चला। कोटेदार होके हम दिया के, चला, चला। छाता निकाल सारे, को सारे पकड़ते पकड़ते, चल जल्दी जल्दी। दिक्कत जिन ला, तोका हम चलते ही राशन देवा, वो न देइहैं कैसे, उनके बापो देइहैं, ठीक बा? प्रधान जी, प्रधान जी, हाँ। आपसे एक और काम रहा, हमरे हगई वाला नाहीं है, वो बनवा दिहे, और हमरे घर नाहीं है प्रधान जी। बाथरूम बात करता है ना? हाँ, हाँ, प्रधान जी, वही और आप कॉलोनी का आता है ना? हाँ, आप सब पढ़ा लिखे ना, हमसे अनपढ़ कहाँ हमार जाने? पहले एक बात सुने। हाँ, प्रधान जी। देखा, बाथरूम हम बनवा सकी, ठीक है, 10-12 हजार रुपये में हो जाए, हाँ। लेकिन जौन कॉलोनी हम सैगर पैसे लागत है। अब जानता है ना, ओका हमें बड़े साहब से बात करे के पड़े, तबे तोहर कॉलोनी पास होए। ओकर खातिर 10,000 रुपये उनका कुछ खियाओ, तबे काम आगे बढ़े। जौन तोहरे पास बा ना, तू दे न पउबे। सरकार, आपे माई बाप हैं, कतन कतन हम जुगाड़ करब, लेकिन सरकार बनवाए दें, एहसान होए। अरे यार, हमार बतिया सुनबे? हाँ। इहे चाहे बस 10,000 रुपये दे दे, बस तोहर कॉलोनी तोका मिल जाए। सरकार, 10,000? दे न पउबे, देखो बताओ ना भाई, चली धंधा होई न पाए। सरकार, धंधा दे, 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 सरकार तारे सहारा बा। हाँ, ठीक। सरकार, राशन देवा सरकार। रसनमा हम देवात ही ना, तू घबरात का, हम बाटी अब। तू दिक्कत जिन ला, तोहार राशन हम देवावत ही, हमरे वजह से कोनो गरीब भूखा ना रहे, ठीक है? माई बाप, माई बाप। हाँ। ई थोड़ा रुके, हम बात करे थे। सुन, घर एक बर्तन अबे नाय माजा, ओका बिने धोए आए जिन, खाई नेमका ससुर। चल निकल, निकल, निकल। चल। चला। ए ससुर गोड़ पसारे सोवत हन। ए कोटेदार, तोरे समझ ना आवत? का बा प्रधान जी, तोहार हिस्सा तोरे घरे पहुँचाए दे। हम का देखा थे, कैसन कैसे के राशन ना दे। प्रधान जी, तुम ही तो चुप! हमसे जमा लड़ोगे? राशन दो कैसे? तोरे समझ ना आवत? ससुर तोहार हम कोटा छोड़वाए ले, बता देता ही हम। हाँ, हम देते ही, देते। कौनो हमरे वजह से कौनो गरीब दुखी अगर परेशान भएन, हमसे बुरा केहू होए ना, एनहिन से एक बदौलत हम जीता ही, ठीक है? तोरा कुछ समझ में आवत कि नहीं? हाँ, तो वही समझ जाया, बस। का हो कोटेदार, तोहई बहुत निबिर निबिर करत रहा। प्रधान जी के देखे तोहार गाल फट गई। प्रधान जी कह देते हैं, तब दे देते, ज्यादा नेता जिन बने। रुक जे, रुक जे, का कहत रहे? अरे प्रधान जी, तबहीं कहते, नया नया नियम लागू, तोहका ना देब राशन। का रे, हे, कौन नियम लागू नया? सरकार ये नया नियम लागू कर दिन बाटे, जब तक पूरे परिवार अंगूठा ना लगाए, तब तक राशन ना मिले। ससुर, 1.5 महीने बाद कहे बाटे, तू बहिन करता है, गरीब एक सताउबा। कितना यूनिट तोहार बा? माई बाप, 5 यूनिट बा। 5 यूनिट, 25 किलो तौले। हाँ, हाँ, तौले। दा? ये तौले, तौले, तौले है ना? हाँ। दान का? ला, ला, ले जा। धन्यवाद माई बाप, अरे, धन्यवाद। सुना पहले। हाँ, हाँ। अरे, रात में तो गरीब सताने जाए, तोहार लड़किया देखा थे, मुँह बहुत बेचारा अच्छा बा लड़के। और सुना तू, गरीबे के देखा था चेहरा, कैसे उदास बा, तोहका खावे के मोटा खाली, समझ में ना आ तोरे। ना प्रधान जी, कौनो दिक्कत जिन ले, हम इनका से दे देते हैं। हाँ, हाँ, ठीक बा, तू ठीक है, ले जा। प्रधान जी, तोहरे राज में केहू गरीब ना चाहे, तू बहुत, बहुत सही है। और लेट करके नहीं आओ करा तू, एक बार जान ले। ठीक बा, चलते प्रधान जी। ठीक है, तू जा, हम इनका समझा दे, जा। हियाँ आओ तू, हियाँ आवा। बैठे। देखा हमका, देखा हमार दिमाग। ई राजनीति के खेल है, चालाक लोग खेलत हन, मूर्ख लोग खाली बतियात हन। प्रधान जी, हम कुछ समझे ना आए। तोहका कोटा देख हम पछताते, एकदम मूर्ख और बरबोंगा ही रह गया है। हमार कहे के मतलब ये है, उनका काहे के भड़काए जानता है? तू काहे के राशन उनका ना देत रहा? अब तोहका हम बता रहे पूरी बात ना। हाँ। अब देखा, हमका अगले पंचवर्षी में जीते के बाटे। हाँ। अगर हम जीते, तबे तोहका हम कोटा देब, तबे तू फिर राशन सबके देबा और तबे गांड तोहार मोटाए खाए। अब हमार समझो, हमरो फायदा हो, तारो फायदा होत बा। हाँ, हाँ, जब उनके सामने तोहका दुई बात सुनाउब, तो उनके नजर भीरो बनब ना, तबे तो हम कोटो देइहैं। तो थोड़ा समझा कर, बुद्धि लगाओ करा। कहाँ ध्यान रहा तोहर से यार? नहीं प्रधान जी, तू ही नाराज दे रहे ना, तब हम ना दिए अच्छा, उनका। ठीक है, कौनो बात ना, हम चलते हैं, हमका बहुत काम बा। चला, ठीक। बाद में फिर मिलते तो, ठीक? ठीक है, ठीक है। हाँ, चलते हैं। हाँ, वो बहुत हरकत तब हम ना दिए। आज हम जान के जितना प्रधान होते हैं, सारे कुल चोर होते हैं। सरवा प्रधानो हमन से कहे से, एका कोटा जिंदा है, लेकिन अपनो ही एक सरवा दिवाए से। जाए हमसे ओसी कौन मतलब बाटई, हमसे पैसे कमाए से मतलब बाटई।